अरे भैया, जय राम। जय राम, जय राम। और का हाल बा? ठीक बा, हमार उहै बियाहवा पड़ गया बा। कार्ड ओड छपवाया? हाँ, कार्ड वाड छपवा ली, नहीं सोचत रहे ना, तो अब चलिए शुरू करी बात। केका केका देबा? पहले शुरुआती सोचत रहे, वही कक्का से करवाइए रहे। हाँ, चल, चल, दैया। हाँ, चल, चल, पछवाल मरियम रखे बाकी, देख, देख। देख तेरे। देख, बढ़िया बात नहीं। अरे यार, ये तो एकदम लल्लन टाप बात है। और का, 15 रुपये में का छपा। देखिए, ऐसे खुश हो गए। ऐसे, ऐसे। चल, चल, चल। अच्छा। कहाँ जाता हो? अरे, जा। हाँ, भैया, जय राम। जय राम। हमार शादी परी बात है। आए चला, हम चलत है। चला, नेवता बाटे, चल रहा, चला, तू घूमी आवा। चला। आओ, चला। चला। पहले नेवता हुई कक्का से चलुए करी यार। हाँ, हाँ। सही कहा कि नहीं? हाँ, हाँ। कहाँ से कक्का से हमसे बहुत बैठा था। हाँ, हाँ। हाँ। कक्का चलता ही पहले नेवता दे, पहले उन्होंने शुरुआत ही करता ही। हाँ। ई बताओ, इतना महंगी डीजे उजे की नहीं, डांस वांस करबे कि नहीं? हाँ यार, करब। कैसे करबे? ऐसे दिन दिन। कैसे, कैसे? ऐसे। अच्छा, अच्छा, चल, चल, चल। अच्छा। चल, चल, शुरुआती कक्का से करी। हाँ। कैसे नाचबे तब? का? कैसे नाच? ए, हुजूर, हम दुल्हा बनब, हम नाचब। अच्छा, दुल्हा बन गया। और का? अच्छा, पूछे के बाद। चला, पैदल, पैदल शुरू करो। हाँ, हे कक्का के पहुँचे वाला ही। हाँ, तब पैदल ही शुरू करो। घर यही है ना? हाँ। हाँ, हे कक्का सोवत हैं। सोवत हैं, का कहिए जगह। ई कक्का कैसन सोवत हैं हो? अरे कक्का, कक्का पेला गया। कक्का पेला गया। तेरा भोसड़ा वाले कक्का पेला गन का हुआ है? अरे। अरे, आशीर्वाद देबे कहा थे, कक्का पेला गया। अरे ससुर का कक्का पेला गया ना, कक्का, कक्का पाला गई। अच्छा, कक्का पाला गई। हाँ जी, कक्का। बैठा, बैठा, बैठा। और? का भवा? तबीयत पानी कैसे बा? अरे भैया, बचैया, एकदम तबीयत पानी हमार पेले से बहुत आराम बा। पेले से बहुत आराम बा? बहुत आराम बा पेले से। के पेले रहा? अरे ससुर, तुझे समझता ना है, पहले से कहत ही। हाँ। हमका क्यों ना पेले रहा, मतलब पहले से बहुत आराम बा। पहले तबीयत खराब रही था, पहले मतलब बहुत आराम बा। अच्छा। तू झियारी बुढ़ाई यहाँ का था, पहले से आराम बा। पहले बताइए, हम कतौ जात रहे जब ना, हाँ। खाए लेत ऐसे अरे, गैस का छोड़त है? हाँ, ये होत रही। यही सब बहुत आराम होइ गयो हमें, समझे? यही नाते तोका से कहा थे, पहले तो हमें बहुत आराम बा। अच्छा, अच्छा, अच्छा। हमें सब सुना। कैसे बताइए, कैसे तुन्हन आए, बहुत खैरियत बा तुन्हन के? सब खैरियत है, बा कक्का, ये कहा भाई? तुन्हन के कैसे हालत बा? हमार देख एकदम मतलब पहले से बहुत ठीक है ही। अब बताइए। अब टेंशन बहुत बरोबर है। हटाओ अपन तो। बैठा। अब कैसे तोर बीता पे जात बा? बीता पे? हाँ। ई का बा? ई का बा? ना, ना जान पाउता बीता पे है? नहीं। नहीं। अरे तोहन कैसे बीता जात है? तुहूँ छिनारी घुमाए फिराए, घुमाए फिराए, घुमाए फिराए, तब जाके ले आए पटका थे। तोहन हमार बतिये पकड़ा कर। पकड़ा कर। हाँ, पकड़ लेवा कर, जवन हम बोले वाला रही तो पकड़ा कर तुरंत। छिनारी यार, कक्का यार, बुढ़ाई गया, पर तोहार जवानी वाला जोश अबे तक बात आई। अपने बुद्धि लगावत है। तोहन बचइए तो पकड़े सीख। इतना बड़ा हो गया बे, पकड़ नहीं पाउता। देखी पकड़। अरे, ससुर, एका नाय कहत है पकड़ाई के। तब का पकड़े कहा थे? बतिये पकड़ा कर। अच्छा, तो का यार, तू यार, कक्का यार, हम बखलवा देते। बहुत ज्यादा हो सर। ना, कक्का, कक्का, कूल डाउन, कक्का। रोवा जिन, कक्का। का करबा, जे आइबे सो आइबे, जे आइबे आज कल जाबे करे। चल बताइए, जवन तो भाई ठीक भाई। हाँ। तोहन का करे आए, का बतिया है? बतिया यह आए कक्का ना। हाँ। हम शादी फान ली नहीं। हाँ, हाँ। वही सोचत रहे कि हमार तोहार बहुत जम्बो करे। बहुत, अरे बताइए, तोका बहुत मानित हम, तोका, हाँ, वही कहत तोका, बहुत जमा। तोका बहुत बियाइत हम। का के, हाँ? बियाइत तोका बहुत। बियात हमका। हाँ। अरे यार, कक्का, ऐसा बात करा, दिल तोड़ देता है हमारा, और कुछ ना। कब? ऐ, का बियाइत है? अरे, वो जौन कहा थे ना यार, तुसे भुला जा थका। आज सही से बोलेंगे ना। अरे, वो तोका सब बहुत मयाइत है। अरे, कक्का कहा थे बियाइत है। हम कहे हमारी नहीं और कहीं होई है। ना, ना, तोका बियाह ना है। हाँ, छिनार को बारह ते बेइज्जत कर देता हमार और कुछ ना, क्या हमारा लिया क्या ये वो छिनारी? हाँ, का बतावा? का जो तू कहा थी कि हमार ना हाँ। शादी परी बे, हमार तोहार बहुत जम्बो करत है। हाँ, हाँ। तो भाई सोचे पहले तोहई से नोतवा शुरू कर देई। हमहीं से? हाँ। अरे ससुर, तुसे चूतिया, हम चूतिया ही। का भा? का भा? चूतिया छिनार सारा। ये कक्का गरमात है। ये गरमात है कक्का। पहले नेता ठेका दे जाना छो छिनरो। ठेका दे जा कक्का। ठेका दे जा था। ठेका दे जा था। अरे जानता आजकल पहले नेता लड़का हो या लड़की हो, के ननियौरे दे जा था। ननियौरे? हाँ, लेकिन अब आई है, हमका देख तब जा, नहीं तो अगर चला गया बा, ननियौरे डेर फिर आऊगा ना। सही बात है, ये बताइए। हाँ। अरे यार, कक्का यार, हमारे घर वाले बताओ, भुना के पहले ननियौरे जाता। हम सोचे पहले अपन खास है, खास अरे तोहरे घर वाले बकचोद एकदम बैल आड़ उ है। का हुआ है? अल्हड़ है। अल्हड़ है। हाँ। हाँ, तो नेटवा लावा देखती तो अपने बेटौना के बोलाई, आई बाटे सरवा लंदन से पढ़ के। लंदन से? लंदन से पढ़ के आए, लंबी लंबी पढ़ाई पढ़ के आए, वो डॉक्टर बना बाटे सरवा। अच्छा, डॉक्टर बना बा। हाँ, सरवा एकदम डॉक्टर बना बा, लंबी लंबी सुई दे पेड़ अठवर है। अच्छा। तबला कक्का नेतवा ले लिया, पर ओका अपने बेटौना के जिन लिया क्या है? अरे, वो तो आवत पहले अपने बेटौना को आवत है, तब बताई, तो बताई। काहे से भाई, हम एक बराते मौका देखे रहे। गवा सरवा बल्बे छेना खास, ओकर छेनवा चुका दे, ओकर बेचारे बेइज्जत होई। अरे, बचपना बेइज्जत ना करावे बा। ओकर बचपना रही खात रहा, लेकिन अब लंदन साहब सुधर के सुई लेके चला था। अरे, बुढ़ापा, बुढ़ापा जरूरी है। ए, बताओ ना, बताओ ना रे। मर गयो का सार? अरे, ऐसे नहीं कहा, ये डॉक्टरी कहता है, मारे ना, कौनो, अरे, डॉक्टरी कह के आए बेटुआ। अरे, कौनो ओकर पेशेंट आए हुए, सुई फुई लगावत होए। अरे, पेशेंट आए हुए कैसे? अच्छा, बुलाओ, बुलाओ भाई, क्या ये का करे? बुलाओ, छिनारी। बताओ ना रे। हेलो। का फोन लगाया, हेलो करता, करता? अरे, भुला गया, हम सोचे फोन में बतियाई थे। अरे, वो लंदन से, वो असल बात, लंदन से ना, जमाना उसी हाथ में बतियाई थे, हमें एक ही जाता हूँ, धरा शर्मसार का बोलता होए, दू हाथ मारा, ले चलते लंदन पढ़ाई तो भुला जी। अरे, हमार बेटवा बहुत अरे, हम दूर, हम चले दूर चाहिए। अरे यार, भैया, सुन, सुन, बताइए, सुन, हमार बेटवा ना एकदम तू सोचत हो नालायक ना होए। हाँ। वो महा नालायक है। बतौना रे। ए बतौना। का हुआ बाबू? ही आए साले कार्ड आए बा, उधर से पढ़ सुनाओ हमें, नेता आए बा, साले बड़ा दिन बाद आओ, खा भाई हम चल। देखा तो यहाँ रात भर हम ट्रेन सफर कई काहे बाड़ी थका बाड़ी, एक्सरसाइज करे देता रथ के। चला आया ससुर, नहीं चाप दे, चाहे ट्रेन ही तोरे गइये घुस जाए, पहला बार पढ़ सुनावा। का हुआ है बा बाबू? आवा ये कार्ड आए बे। कार्ड आए बे? आवत है बाबू, तब तो हम हो, हमने होता है ने। हाँ, आवा, आवा। आए राम हो। आ बेटवा, आवा। अरे राम हो, इतना बढ़िया सुविधा रही बाबू, हमरे छियारी कहाँ इतना आराम नाय करे देते हैं। हाँ। जय जय शंकर। जय शंकर भैया, जय शंकर। और थाइल बाटा? हाँ। बेटवा हमारा आ गयो। जय राम। जय राम भैया, भैया जय राम। और हाल ताल सब बढ़िया बा? यार लंबा भैया, बाड़ी है यार, बहुत अरे। बात करे है, तोका खिलाए रहे। हाँ, नमस्ते। और तू सब ठीक ठाक बाटा? भैया सब ठीक है। हाँ, तो बाबू, ई बतावा। हाँ। तू बुलाया हमका? हाँ, हाँ। बेटौना, देख, देख, का आई बे, ले पढ़ के हमें सुनाओ, और इन्हन देख का कहा रहन तोहका। ई तो बाबू, हाय, ई तो हाय पूरी खाई नहीं होता। अरे, ये लंदन पढ़ा है। वो लंदन पढ़ाई है, पढ़े धीरे धीरे कुल पढ़े। पूरी खाई नहीं। अरे ससुर, अरे बाबू। ससुर, इन्हन बियाह परा बाटे, अरे भाई, काते बियाह परा बा, पूरी नेता ना मिले। अच्छा, पूरी, हाँ। बियाह परा बराते चला, भूख नेता ना खावे, वो अच्छा, हाँ। हम नेता ना है बाबू। पूरा ओका पढ़ सुनावा अपने बाबू को। हाँ, आज तुम्हारी प्रियंका विश्वकर्मा। छी, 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 छी। तू सिंगारी यार, कक्का यार। अरे, निकल गया था। का हो बाबू, का हो? अरे, बच्चे। अच्छा, जो अरे, वो हमरे बाबू पुरान बीमारी है, वो इलाज के बाद हम पढ़ाई करे लंदन गए रहे। अच्छा, लंदन गए आप तो यार, अरे, अरे, रुको, रुको। बाबू। ए बेटा, हम ना जल्दी जल्दी फर्क सुनाओ हमें। रुकता बाबू। अरे, फर्क सुनाओ। बाबू, थोड़ा ओका संभाल रहा, का बेइज्जती करावत है रच के। ना, ना निकालब अब। हाँ, ओका संभाल रहा बस। हाँ, सेंट ले आओ, कर फाइन के लेके बैठ। जल्दी जल्दी फर्क सुनाओ। हाँ, बाबू। हाँ। हाँ। बेटौना? 5 अप्रैल को बारात जाए। बेटौना? तनी कार्ड। 5 अप्रैल ना ससुर, नहीं तो 15 मई है। अरे यार, सुना यार भैया, बेटौना। 5 अप्रैल तो बहुत ए बेटौना, चली गई। बेटौना, तनी फर्क सुनाओ। फर्क सुनाई? हाँ। हाँ, सिलमाया ना बाबू। हाँ बाबू। तनी हमरे कम देखात, तनी फर्क सुनाओ। अरे, ये का हुआ रे भाई? भाई कटिया। अरे देख। फर्क कहे सुनावे ससुर के नाती? तब कैसे बाबू बोलबे कर, देखा तो देखा भाई, ये का बोले ने, देखा, का बोले ने? अरे का बोले ने? खाई के जुड़ावा। अरे ससुर, तुसे सबके बकचोद है जवन है, हम नहीं छोड़ के। पढ़ के सुनावे। अरे हम कहे पढ़ के सुनावे के। देखा ता दू दू, हमरे कम देखात तबे दू दू चश्मा लगाए ही। तबे तो ओका कहा थे पढ़ के सुनावे, तुसे जवन है यार, फरवा जाने होता। हाँ। अच्छा बे, बाटा का लगाइए बे। बाबू। हाँ। सिलमान का होत है? सिलमान लोढ़ा वाला है। अरे ससुर के नाती तोहका हम पैदा कइ पछतात है ससुर के नाती। सिलमान अगर ना समझते। अच्छा, जेका बोलते हैं मायन, यानी मतलब पूजा होत। हाँ, हाँ। अच्छा, वो सिलमान है। जौने पंडित जी से पूछ लिया ना होते। तेलवा भेली। अच्छा, वो गुड़ भेली जौन। हाँ। अच्छा, ओका सिलमान। हाँ, वही कहा थे। तो बाबू, है 1 मई के है। 1 मई के? हाँ। हाँ। ओकरे बाद है 2 मई के का हुआ है, विवाह, शुभ, उसका उ का हुआ है, शुभ विवाह। हाँ, हाँ, शुभ विवाह। शुभ विवाह मतलब भाव का होत है? अरे, वही जौन थे मांगी में सेनुरवा भरा थे, बराती। अच्छा, जो रतिया के? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, हाँ। तो 2 के शुभ विवाह है, हाँ। और 3 मई का है, हाँ। दिन बुधवार, हाँ। विदाई है। हाँ। लागत बाटे, अब हम जात ही। कहाँ? अब हम कुल जात ही। छिनारी की ही हमारे मूड खराब। अरे, रुका, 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 भाई, छिनार कब तक गंधवा यहाँ मूड पे जाएगी। बाबू, अच्छा, अब ना मार। हाँ। तो बाबू, हाँ। 2 तारीख के बाद विवाह है, हाँ। और 3 मई विदाई है। हाँ। तो नेवतवा कब मिले खाए के? 2 तारीख के, 3 तारीख के? ससुर, जब नेवता उन्हन दइ दीने हैं, हाँ। रोज जाए खा। रोज बेटवा खा जाए? हाँ। अरे, बतिये सुना। हाँ। बुढ़ापा में नहीं दर्शनाभिलाषी कोमल कुमार पाल, झगड़ू ननको और छछुंदर दास और समस्त परिवार और उवर ए, बताओ ना, बताओ ना। हाँ बाबू। अरे, तारीखिए कई तारीख है, बताओ हमें। तारीखिए? हाँ। तारीख सोमवार, दिन 15। अरे यार, ये क्या? ये क्या होता है? अरे, 15, जाए, कक्का, जाए, जाए। ये तू सिनार के का पढ़ाए बाटे? अरे, तोहरे से एक नजर में एक सारे हम बहुत इतना देखत है, पूरी हमारी जिंदगी कमाई, पूरा खेत बारी कुल बेच डाए का सारे के, पूरे जमाना हम देखा था गाड़ी पर बर्तन बेच दिया है। ये सारे देखा था उल्टा सीधा पर। भाड़ा पे लग गया, भाड़ा पे लग रहा है, देखा था, लागत चली गया। भाड़ा पे देखा था, ये सब भाड़ा पे एक सारे भी दू हम देखा था, कुल जौन है पीटी थे लोहा हुआ, लेकिन तब वो साला नाहीं पढ़ पाओ, देखा था। I am doctor बाबू। I am doctor नहीं, I am चड्ढा ससुर की यहाँ दिखाते हैं। सही क्या बाबू, हम इंग्लिश पढ़े बाटे, हिंदी में कम आवा था। How are you बाबू? अरे, देखा, देखा, अब बेटवा हमार नाम करे। How are you मतलब का हुआ, जानते हुआ? का कहा था? Don't touch me, don't touch me. हमसे देखा, देखा, देखा। आनी बाड़ी तक वहीं पढ़े, आनी बाड़ी तक बात करो। बाबू, हमरे हिंदी ना हुआ, लंदन से इंग्लिश पढ़ाई है, बाबू। You can go. अच्छा, चला, चला। You can go. लड़के। You can go. अरे, आई हमसे आगे इंग्लिश में जा लेबे, इतना इंग्लिश पेला ते, हाँ? का जानता लंदन पर का ही? लंदन पर का या यहीं अपने अरहरी इंटर कॉलेज में हम फेमस है। अच्छा, बताओ तो, इधर सब बोला ना, उत्तर भी बताओ। अगर हमार सब तू उत्तर दे दे, हाँ। तू छिनियारी जौन कहबा तवन हार जिया। अच्छा, पूछा हाँ। फिर क्वेश्चन। ले सुना। अरे, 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 समझ गया? तो भाई कौन पढ़ाई है? अंग्रेजी है, हिंदी है, संस्कृत है, अरहरिया इंटर कॉलेज के भाषा है। असल में तू हमार लागत बाटे, पता ना का बोला, हम समझ नहीं आए। हमरे अंग्रेजी आवत बा, तू वही ना। ए बेटवा, ए बेटवा, अब एक काम कर, तू रहा पढ़ाई लिखे के, अब तू डॉक्टर बन चुका, तू यहाँ समय साथे चला, ही लोहा लक्खड़ पीटा और काटा। और गोबर और खत्म। बस। और बाबू जोन डॉक्टरी में करे बाटे, बाबू कोर्सवा दवाई दे थे। भाड़ में जाए तोहार दवाई, कोर्सवा, कोर्सवा। ए, तो हाँ। मतलब दवाई दे तो आप पेट सही कर दे, लीवर सही कर दे, तुरली में आज रात आई है, ये सही करे। ठीक है, ठीक है, यार, ये सही करे। हाँ। बैठ, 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 बैठ। अरे, बैठे बचवा। अरे भैया। ब्यूटी पार्लर से जाए पड़े। भैया, हमारे बाबू अच्छा, कुल बात छोड़ा। हमारे बाबू बहुत गलत, बाबू, हम दवाई दिए, बाबू मार, टांग उठा के मार रहे हैं। डॉक्टर है, झोला छाप छिनार को। अरे डॉक्टर, तू पूरा झोला पाता है। पहले हमारे बाबू ना, जब कतौ बीच समाज में बैठे ना, बहुत तेज आवाज करत रहा। धड़, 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 धड़। अब दवाई भी गई ना, आवाज करबे ना, खुद सस मार दे निकल के जाए न पहुंचे। अरे चला ठीक है, बैठा। अच्छा, कुल बात छोड़ा। देख बचइये, हम तो तोहरे बियाह में जाए न पाऊ, काहे कि हम ज्यादा खाए लेई थे, अब पीछे पेचकारी मारे शुरू कर देई थे। हाँ। अबे ना मारे, अबे ना मारे। बाबू मार दम सही कहते हैं बेटवा। हमार ये लड़के जाए, और ये एक काम भेजब, ये जाए बराते जो ना हमारे साथ जाए। भेज दिया। असम जानता मेरे बाबू जितना खाते ना उससे पर हुआ कह दिया, ऐसी इंग्लिश उंग्लिश ज्यादा ना छाट। अरे इंग्लिश बात ना करो, का इंग्लिश दारू खदाई दिया। दाम को तो या। इंग्लिश? हाँ। हम बस। दाम हो पी को तो या भाई। हाँ। ये तो कहूँ लेटा है, जब सारे फेंक दे करो। हाँ। आई दिया ज्यादा हाथ से ना बने। का कहा बाबू ई? ज्यादा आप सही जिन करे। हिंदी में बोलता है ना बाबू, समझ ना पावत है। अरे, उ कहा था कि जवन है, ज्यादा दारू में जिन लोटा। अच्छा। हगा पाया के तब हम लोट ले है। अच्छा, मतलब ज्यादा हम गाँव रहा ना है ना बाबू, नाते हमका हिंदी कम समझ में आवत है। हाँ। चला तब ठीक बा, तू चला फिर हम पहुँचब, समय पहुँचब। समय पहुँच जाए। समय सो का हम 8 बजे रात के भेज देब, ठीक है? हाँ, बराते चला जाए। ठीक है, 8 बजे रात के। पैदल जाएगा? कै बजे टाइम हमें बताया रहा, कै बजे बरात निकले? 5 बजे। अरे यार, वही कुल बा, पढ़ बताए देन यार। बजे निकले। अच्छा, 5 बजे ना, तो हम ओका 3 बजे भेज देब तोरे ही। चल, चल, 5 बजे, ठीक है, हम 3 बजे आइए, भैया। अब आप सब जानते हैं? हाँ। नचनियो नहीं बनवाइए रहे, सोचा था। अरे यार, भैया, हमार लौदा यार, ए बाबू। लंदन से पढ़ के आए बा। लंदन से। हाँ। इज्जत के सवाल। हाँ, हमार इज्जत सवाल है, धोखा दे दे। अच्छा, तोरे इज्जत सवाल है। पर हमका लागल घाघरा चोली बहुत जमे। लंबा बात है, गोर बात है, ये जाके दाढ़ी छोड़ाई दे। अरे, चाहे ओकर, जा भाई, ओकर भेजत है, चाहे ओकर लागत 5 रुपये दिहाड़ी दे के अरे, रात। जा, ओकर तोहार चाहे घाघरा चोली ओकर पहिनाए, चाहे आगरा चोली पहिनाया। जा लिया, जब बराते जाए तो ओकर सारे नचौबे करे। डांस उंस कर लेते हैं। डांस वांस अब भाई ओकर डांस उंस एक नंबर करे, चाहे जवन गाना बजाइए, चाहे जवन गाना बजाइए, खाली नाचे। जिनसे आप ब्याह उधर किया है। गाना, पहले सुना, गाना चाहे जवन बजाइए, नाचे वो नागिन डांस खाली। नागिन डांस? हाँ। हाँ। झगड़ू प्रसाद ना जनता का। अच्छा, नहीं, आलू पैसा। हाँ, मान लिख दो। मान ना, मोमिन डाल दो। इनका नाम का वहाँ पे तुसे ना जानता? तबे हम ना, तबे हम जान ना जाओ। तुसे जब जानता है, डुप्लीकेट नाम जानता होगा। गाँव वाला का नाम है क्या? एकर नाम ओरिजिनल नाम है, स्कूल के नाम है श्री श्री सवा सोहा प्रसाद। श्री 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 सोहा, सोहा? हाँ। ये क्या हुआ? अरे यार, ये क्या अरे श्री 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 सोहा प्रसाद। सोहा प्रसाद। हाँ। अब सोते ही है। हाँ। श्री श्री बाबू, हम थक गवा, हमको जाए आराम करें। हाँ, जा, जा। हम आराम करें। जा, जा, हाँ, तो बराती जाए ना, हाँ, हाँ, बरात। 15 तक बरात जाए, 15 दिन सोमवार की हाँ, जा, जा। जा। अच्छा कक्का, तब चलते ही मौसे और दरी नेता बाटे एक बार। हाँ, हाँ, जा। जा, एकर तो से हम चल देख ली नहीं, पढ़ ली नहीं, ले जा कागज ने कहू दे, दे कम पड़े त। चला, ठीक। कम पड़े त। धरे रहा कक्का, बहुत नेता छपा। अरे ले जा अपने पिछवा वाली अलमारी में धई। हमारा अच्छा अपने अलमारी में पिछवा हाँ, पिछवा वाली अलमारी में धई एकदम। ठीक, आ जाता है। हाँ, जा। भाई, चली कल। हाँ, जा, अरे जा, जा, अरे बस। चल जा। जाई कक्का, जा। हाँ, जा। चल जा, ठीक है, हाँ, जा। चल हमरा। चलो, ठीक। अब क्या करें, चल बे। चलिए यार, भंडारिया ठीक है क्या? चल, चल, चल। चला, ठीक है। भंडारिया पहले चला, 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 ठीक है।